साँच कहे भइया रिसिअइहैं, और झूठ कहे भौजाई, यहर वहर से जोरि के हमहूँ आपन काम चलाई। राम राम भइया, जय अवध, जय अवधी। हम आशीष शुकुल एक बार फिर से हाजिर हन आप सबके बीच मा एक और नई अवधी कविता लइके, जौन कि संजय अवधी भइया द्वारा लिखित है। भइया, ई कविता हमरे शुक्ला जी वाले यूट्यूब चैनल पे आप सबका मिल जाए। यही के साथे साथे बहुत सारी ऐसी कविता है जौन संजय अवधी भइया द्वारा लिखित है, वो हमरे चैनल पे अपलोडेड है। आप लोग शुक्ला जी अवधी किस्सा सर्च करिहें, चैनल पे आइ जाए। चलें भइया, कविता शुरू कीन जाए। ई कविता भइया महिला कानून के ऊपर आहे। संजय अवधी भइया अबकी हमें लागत है कि कुछ तगड़ा खोज के लाए हैं। का मैसेज छुपा है यह कविता मा, वो आप सब सुनें, समझें, और अगर समझ में आइ जाए तो एका जरूर शेयर करिहें। जेकरे समझ में आए, वो एका दबाए के शेयर करे। चले भइया, कविता शुरू कीन जाए कि साँच कहे भइया रिसिअइहैं, झूठ कहे भौजाई, यहर वहर से जोरि के हमहूँ आपन काम चलाई। ना कम भइया, ना कम भौजी, ना कम बड़की माई, बस यहर वहर से जोरि के हमहूँ आपन काम चलाई। होत भिन्नही करकच नाधें, दिन भर ताना बाना, मेहरारून का माथ नवावे, कोर्ट कचेहरी थाना। ना कुछ दियई, ना कुछ लेई, खाई आपन कमाई, बस यहर वहर से जोरि के हमहूँ आपन काम चलाई। सेंट ललाइन कै गमकौआ, जैसे नकुनम पावें, काम धाम सब छोड़ पतर का, पतरू का गोहरावें। चलत होले तू हमें बजारी, या 100 नंबर मिलवाई, यहर वहर से जोरि के हमहूँ आपन काम चलाई। अस महिला कानून बनि गवा, अंगुरी पे नाच नचावें, बना बैठ जे जज कोर्ट मा, घर मा बोली न पावें। बड़े घरन मा बड़ा तमाशा, अवधी काव बताई, बस यहर वहर से जोरि के हमहूँ आपन काम चलाई, यहर वहर से जोरि के हमहूँ आपन काम चलाई। तो भइया, ई रही संजय अवधी भइया द्वारा लिखित एक और नई धमाकेदार कविता। हम जैसा पहले कहे रहेन कि अगर आप सबके समझ में आइ गई हो तो एका ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। तो चलें भइया, आपन अंगुरी डोलाए दिया जाए। मिला जाए फिर कोनो नई कविता के साथे। जय अवध, जय अवधी, हर हर महादेव।